चलो, ठीक है। ऐसा है? हाँ। चलिए देवी। तो चलो। हाँ। ठीक है प्रधान जी। ठीक है, जय जय राम। दुइ पौवा लेके आओ। हाँ। और पिया जाए। और जितने मजूर हैं वहाँ से। हाँ, हाँ। और सबका बुला के प्रधान जी को भरो। और उनके पानी जो भरा है, हाँ। काट दो साले, दूसरे वहाँ चला जाए। कह दो कि सूख गा, घाम अति तेज रहा है, सूख गा तो हम का करें? हाँ, चलो ठीक है। ठीक है, चलो प्रधान जी के बैठाओ। पैसा दिया? रुको, पैसा जा, जा, शीशी लेके आओ। चलो तुरंत लिया, इधर चलते न लिया। हम ये पे बैठे हैं। ठीक है। ठेकेदार जी, नहीं दियो। ओ नो, ये तो एक्टिंग की, शेर, ये तो बियर I गो। हाँ, बियर मिला था। इमा नशा कहाँ होता है? ये देखो तो पहले मजा आई। अबे चलो बे। चलो यार। चलो मजदूर का तो बुलाओ। चलो ठेकेदार, चलो। हाँ। चलो। यार, प्रधान जी खेतवा में लगावे के जब हाँ, जितना सब है इनका सब मजदूर बुलाओ, कोई खेत ना बैठाओ, उनका काट पीट दो, टूट जाएगा। चलो, आओ। चलो, चलो, ठेकेदार, चलो, मजदूर को बुलाओ। अरे, आराम से चलो, आराम से। प्रधान जी के बैठाओ। प्रधान जी, चलो, प्रधान जी के, चलो। वो जो वो वाला है, हाँ, हाँ। ये मेरे काट दिया, पानी दूसरे दिन पंचायत। जाए दो का, छोड़ो, बड़ा ये देखा तो का मिला है? काट दिया ही दिन आया। चलाओ, प्रधान जी के। जुटाओ, जुटाओ, जुटाओ। जुटाओ। आसमान का बैठा, बैठा, आगे। पानी चला जा हमारी यार, यार, सर, यार। अब देखो, तुमने छोड़ो, मोड़ो ना, हम जहाँ, जहाँ मिल रही है। ये बात भरा हुई तो हूँ। देखो, ए, ओ, अरे। कहाँ है वो? ये वाला नहीं आ रहा। पूरा पानी कट गया ना, कट गया। पानी कट गया? हाँ। अरे, अब तो तेज घाम होते कि सूख गवा तो उमा हम का करी बे? अरे, बाहर जो दिखाई दे, तो पानी का चला गया, चला गया। अरे, तुम भैया खेत वाले हो? नहीं, ये कौन बुलाई देगा? मैं देखा था। हाँ, बताओ, का बात हुआ, बताओ। पूरा पानी कट गया, हरियाणा को दी। हमें काम थोड़े ने काट दिया है, पानी इतनी तेज गिरा, पहिया चला, सब बही गवा, तो हम का करी? ऊपर देखो पहले, का पानी गिरता है, काम निकल रहा है। जाओ यार, फालतू दिमाग ना खराब करो, बताई दिया। दिमाग ना खराब करो, ये पैसा पूरा दे, तुम तुमका। क्या देख पड़ी? तुमका। ये तो ले लियो, घंटा ले लियो, पैसा ले तो ठीक है, मतलब लेबर का काम करा रहे, हमसे बाहर ले लियो, बस अब काम एक रुपया ना देबे, देबे के मरबो। पैसा? हाँ। पैसा तुम दे हो, बताई दिया है। तो हम लेबर का खाए देबो। हमने बैठावा दे, धूप ने कट का पानी तो महंगा। धनवा का बैठावा गए हैं, सबका घसीटे लिए इधर तुम। प्रधानवा? हाँ। कौन प्रधानवा में? ये हम पिए हो जिसे तुम। जाओ यार, फालतू दिमाग ना खराब, पिए हुए हम ना आए हैं, बताई दिया है। अब तो लिहा नहीं था। ठीक है, लिहा आवत। तुमने लेबर का। वो नहीं हुई है। या तुम सुनो, अब हम लेबर हम लिहा आई था। सीधा काटत आ जाते हैं, एक पर एक बताओ। ए, ठेकेदार जी, उठाओ। हाँ, बताओ। प्रधान के दो बैठ गए हो। प्रधान जी के बैठ गवा? हाँ, पैसे वैसे दे हो, अपने दे हो। हमें तो प्रधान जी का पकड़ के लाओ, कहाँ गए प्रधान जी? अरे, प्रधान जी तो लखनऊ गए यार। जाओ यार, दारू पिला के मार डाली साथ दिन भर काम बताओ, आवत चार बात सुनावत ता, ऊ के काम ना होए पाई, सब प्रधान जी के चक्कर में है ना। बताओ, वो भाग गया लखनऊ, अब का करा जाए? वो तो पाई के लुंजेवा मार धका धक उड़ाई दियो। लुंजेवा लावा रहा है? हाँ, तो का लावा रहा? मैं यार बर्बाद करी, प्रधानवा लाला, बताओ, वो जिससे ना पैसा मिले, अब का किया जाए? चलो प्रधान भाई, तुम हाँ। हिसाब दिया जी, चलो। मैं पटक पटक के नहीं, पटक पटक के मार उनके प्रधानी गांड में खोस दिया जी आपसे, ठीक है? दे दिया जी असुरा, और बैठ के आपसे, बैठे आपसे साल भर आपसे हुए पर बार हाँ, बनावे। तो ठीक है, रखरी है बैठ। हाँ।